लागत है बाबा, अब एक्को बकरा नहीं ना का? अइहैं बच्चा, अइहैं, केहू ना केहू तो फंसबे करिहैं हमरे जाल। वो आवत है बाबा। उठा बाबा, उठा। देखा का समस्या है इनका, लाही का रतिया से कहते बहुत बाबा। उठा, देखा का होइ गया है। अबे बाबा फ्लाइट मोड में गा। बाबा पीछा भैया। इसके दादा के पे लिए रहिए बाबा। देर लागे बच्चा उठे में बाबा का। हमारी सब तो उठाओ। तो उठावा इनका बच्चा, उठावा, बहुत इनके संझा से तबीयत बहुत ज्यादा खराब है। बाबा, हे बाबा, बाबा, बाबा उठा। का बा चेला? कहू आए बाटे। के आ? या देखा कहू आया है। का समस्या है? अरे बाबा, इनका रतिया से लइ गए रहे, बहुत ज्यादा इनके तबीयतिया खराब हो चुकी है। का भा? 12 बजे के रात के या बात बतावत ही बाबा, एक कहेन एक जगह मोबाइल में बतियात रहेन, रात की बात या, एक कहेन चला हुआँ हमका लियाए चला। हम कहे चला, और हुआँ लिया गए, हमका रोडे पे अकेले खड़ा कर देने। अपने कानी कहाँ गए, ओकरी बाद में फोन करें, कहत हम यहीं गिर चुके हैं, चक्कर आवत बा। जानत हो बाबा, देखा इनके का होइ गया है रात में से बहुत। यानी मतलब समस्या है का? हाँ बाबा, बहुत ज्यादा समस्या इनके यहाँ। समस्या के जौनी जगह पे आया है, एका तो हल होइ जे, जानता है? समस्या तोरे हल होइ जे, लेकिन थोड़ा खर्चा ज्यादा होए भाई। अरे खर्चा करा बाबा, बतावा बस, इनका कैसे सही होइ जाए बस। खर्चा करा, इनका हम सही कइके भेजब हियाँ से। हाँ बाबा, सही करा ना, इनका बहुत ज्यादा तबीयत खराब है। सही कइ देब इनका हम, इनका डील छोड़ाए देब हम, इनका जान लिहा। तू बहुत सही जगह पे आया है। अरे हो, ई तो तेज यहाँ। तेज यहाँ ही जानता है। देखा तो हमारा सारा सामान नष्ट हो गया। अरे इनका कैसे हम लेके आए बाबा, बहुत तेज हो गया है। समझत ही, हम इनका एक एक नंग ठीक कर दिए। हाँ बाबा, देख लेते हैं, जानता है? हम बाबा। इनका हम एक एक नंग ठीक कर दिए। बिराज दिन बहुत सही जगह पे आया है। दूसरे ला, सामान लावा हमार। हाँ गुरुदेव। क्या इनका? देखा बाबा, देखा। जानता है? देखत ही हम इनका। बाबा, हमार पेटवा इनका देखा। जा, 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 जानता है? हम इनका देख देब इनका बच्चा। देख ले बाबा। हम इनका हम जाते ही बाबा, हम बहुत टेंशन आते बाबा। देख ली, बहुत तेज जा, जा, हम देख ली। जा, जा, बैठ जा। अब हमार ओझाई देखा तू। देखा एका हम 2 मिनट में ठीक करके बहियाई। जानता चेला? हाँ गुरुदेव। सामान निकारा हमार एक एक जने। आराम से तू बैठा रहा। सामान एका निकारा दिया। तलवार काहे धरे रहा? ओका उठाए रहा। भूत प्रेत के लिए क्या गया? हाँ गुरुदेव, फिर से वाला। ई का हो? पतरवा देखे परे का हो। अब इनके वहीं में रहा देता, वहीं का हम ठीक कर दी थे 2 मिनट में। पतरवा ठीक है, एका धरा। चेला, एका पकड़ा तू। हाँ, तो हम इनका देखे चलते हैं चेला। मचिसिया का होइए चेला? हाँ? ये बात है। चला छोड़ा मचिसिया। क्या बात है? खरीदुआ नहीं एका है। तनी सा बीरी एकरे हाथ में दूनो लगावत हो, एका झटकत है। हाँ गुरुदेव। झटकत है। हाँ गुरुदेव। लागत है लम्बी डील ये है हो। एका हम सही कह दिए। का चाही तोका? एका मार डालो। कौन कहा तही? चेला! दूनो जने पकड़ा का सारे का तो बताई। पाछे से पकड़ा। झटकत ना। हाँ गुरुदेव, झटकत झटकत है। तो एका हम एका भाई बताई सारे का। हम एका मार डालो, अभी हमारे मालिक का काली माई का ए, तलवार के देखो। हो, प्यारे देवी मनी जा तू। हाँ, ओए, तोहरे डिलिया पाई वही महारानी आई रे ना। अरे लाल रंग टोपी राजा लाल का कलरवा रे, तोहरे माई का लइगा ललका सियरवा रे। हाँ, राजा मनी जात्या तुही मोर कहना वही रे ना। तोहरे डिलिया पा चढ़ाई वही पहलवान वही रे ना। काहे का सुनत नहीं ना तू हमार बतियाई रे ना। ना मनबे? ना मानबे का हम मार माने तो पड़े तोहका। अरे मानी जा तू देवी, नाही तो चापा बगाई जाबू तोहर के ना तू मन।